4 बजे से उठ के चौका, बर्तन, झाड़ू, पोछा कुल करी थे, और ऊपर से नहाई के तब खाना पानी बनाई थे, चाय पानी। नहीं तो ई खाना पानी, चाय पानी कुछू ना खाई पी बिना नहाए बनाई देबे तो। अरे हमरे जीव का बड़ी बवाल करे ही बुढ़िया, बड़ी बवाल। अरे अबही तो मान लो तनी तनी गर्मी है तो नहाए ली थे, और ठंडिया में दादा हम कैसे नहावे? का हो अम्मा, बलाई है का? अरे हम ई कहत रहन कि नहाए धोए का किंची पूजा पाठ कइ लिया करो, नवरातन चलत है। हाँ अम्मा, नहायन धोयन, पूजो करेन। अच्छा चलो ठीक है, भला अपने मन से तो कौनो काम कइ लिहो। अम्मा, का करे खाए बताओ, कई धारी। अरे बैठो, बताई थे का करे खाए। ई जवन रोजे किंची किंची चाउर पछुअरत जब बनावे खोते सुपियलन धई के और छितरावत हिउ, एक रोज इकट्ठा पछुअर ले तो ना बने। जाओ टंकी में से चाउर निकाल लाओ और पछुअर के और इकट्ठा धई दियो और फिर वह निकाल निकाल बनावा करो। ई किंची किंची चाउर रोज छितरावे ना राखो। ठीक बा अम्मा, जाई थे पछुअर के धरे दी थे डब्बा में भर के, आउ का। अब हाँ, ढंग से पछुअरो, बढ़िया से देख दाख के, देखो कहूँ किरवा उरवा ना पड़ा रहा है ओम्हन। अरे नाही अम्मा, बिना बीने चाउर हम नाय डाई करम, किरवा उरवा कोही के ना खवाइबे। अम्मा, और कुछ तो नाय करइबा? हाँ, तुहैं सोवे कहिया उतहिली होई ना, यही से पूछत ही कि कुछ करे बा कि नाय। का करबे करे, रतिया भर पहरा देत हिउ, तो यह दुनिया तो सोइबो ना तो करबो का? अरे नाही अम्मा, सोए नाय बा, मने हम कहत रहन कि किंची अब्बे तू खेते पाते चली जाबो, तो कमवा बताए रहबो, तो चौरा पछोर के वहाँ कमवा कर लेबे, और का? अरे चलो, हमहू चौरा पछरुआए लीथे, नाहीं तो पछुअरत पछुअरत तू संझा कइ देबो। आ ओकरे बाद अगर छुट्टी पाए जाए चाउर पछुअरे के बाद, तो हमार दू ठो धोती रखा है, वका प्रेस कइ के और तनी कथरी पहिया चढ़ाई दियो, चढ़ाई के सिल दियो। ठीक बा अम्मा। हाँ, कथरी उथरी सिल लिहो तो वही लागे चूल्हा बार के खाना बनायो। काहे से कि अब यहाँ ठंडी आवत है, यहाँ कथरी बिछौरा के ढेर काम लागी। अच्छा, बर्तन वर्तन माजे हियो कि नाय? बर्तनो अबहिन धरेन हियो। अबही तो बर्तन नाय माजे हन अम्मा। धत तेरे मेहरारू के भला होए, अबहिन तक के तू बर्तनवे नाय माजू धरे हियो। अब आई है पूछे कि का करे खाए। जा पहिले बर्तन माज आओ, तब चाउर पछोरो, तब आई कथरी सियो जाओ। और फिर संझा के रे बर्तन माज के, चौका लगाए के, कुल काम कई धई के तब सोयो। बस अम्मा, इहे इतना काम करे के है? अरे अम्मा, कुछ और काम बाकी होए तो वह बताई दियो। अरे तू अतने कइले जा, वह बहुत बा, अब और का बताई देई? जैसे तू मोट ही होए, तोहरे मोट के साथ साथ तोहर दिमकियो मोट है। देखियो बहिनी, का जानी कैसे बूढ़ा हमें रतिया में यहाँ सोवे दियत ही। अगर बहिनी इनके बस चले ना, तो ये हमसे रतिया भर टहल करवावे, रतिया भर। हे भगवान, हम तो यही मनाई थे कि जल्दी से हमरे देवर के बियाह हुए, एक ठो देवरानी आवे, भला काम धंधा से कुछ हमहू फुर्सत पाई। अरे हाँ बहिनी, कुछ नाई तो चूल्हा चौका से तो फुर्सत मिल जाई। अच्छा हे अम्मा, एक बात कही? कहती नाई मोटको। अम्मा हो, देवर जी का बिहावा कहिया करबो? कहती तो दुई चार फोटो मंगाई लेते न अपने नैहरवा से ती। अरे अम्मा, हमरे हुआँ अरिया बगरिया बहुत बिटिया ही। अरे अम्मा, जल्दी ठानो देवर जी के बियाह, जौने बराती चला जाए, डीजे बाजे, नाचा गावा जाए। सही कहे बड़की दुल्हनिया, जिंदगी में आज पहली बार समझदारी वाले बात कहे है ते। अरे हमहू बहुत दिन से सपना सजाए हन कि हमरे छोटके बेटवा के बियाह होई, तब हमहू बराती जाबे और डीजे बाजी तब खूब गमक के नाचब। हाँ अम्मा, बढ़िया झमकौआ साड़ी पहिन के, अरे खूब डांस करा जाई देवर जी के शादी में। तो अम्मा, कहूँ बात वात चलाए ही सदिया के? अरे ना चलाए हो तो जल्दी कहूँ बात वात कराओ। अरे नाही बड़का दुलहिन, अबही तो कहूँ ना देखे दाखे ना कहूँ बतिये करे हन, लेकिन सोची थोड़ा अपने भैया के लगा फोनवा करके बताई कि कहूँ देखे वखे बिटिया उटिया। भैया ऐस करिए, कहूँ बढ़िया घर द्वार होए, लड़की भी बढ़िया होए तो बतावे। अरे अम्मा, तू घर द्वार का देखबो? कहूँ देवर जी का हुआँ जाए के रहे थे का? अरे तुम्हें खाली बिटिया तो लावे थे विदा कराए, तो बिटिया नीक देख के कई लियो, घर द्वार में कौन काम? अरे हाँ, घर द्वार यस देखिहैं कि मने खानदान अच्छा रहा, अच्छी खानदान के बिटिया अच्छी रहा थी, और कौन घर द्वार देखे कही थे? अच्छा, तो ई मतलब बात है, आय। जेकर भाई बाप इज्जतदार रहत हैं, सामाजिक मनई रहत हैं, उनके घर के बिटिया सही रहत ही। अरे अम्मा, हमार बियाह गवन भा रहा तब बात दूसर रहा, अब बात दूसर है। अब समाज में यहाँ दहेज बहुत चलत है, बहुत सब कुछ पइहैं देवर जी, अब जमाना बदल गवा। अरे हाँ, पहिले घटन अब कहूँ थोड़े ना है। पहिले तो हमरे सबके बिहान एक ठो पलंगो नाई मिला रहा। बूढ़ा हमार टुटही टुटही खटिया दिहा रही, वही पे रात भर परी रहन हम। अउ कुर्सी मेज के तो बतिये छोड़ दियो। अरे अम्मा, हमरे बिहान तो पलंगा मिला रहा। अरे दुल्हनिया, अब तो बहुत बड़ा बड़ा बेड मिलत है, बहुत बड़ा बड़ा कुर्सी मेज मिलत है। अरे सोफा सेट, फ्रिज, कूलर, अलमारी, कुल बहुत अब मिले लाग। हे अम्मा हे, हमरे बिहाव में जब बुलेट पाइन ना, तो छोटकऊ बिहाव में तो फोर व्हीलर पइबो, फोर व्हीलर। हाँ रे पतोहिया, अगर चौपहिया मिल जाई, तब तो वही में बैठ के खूब बाजार करा जाई। हाँ अम्मा, सही कहा थू, पैदरे जावा जात है, घमवा मइहाँ मुहा उहा करिया होइ जात है। अरे अम्मा, फोर व्हीलर आई जाई, त वही में बैठ के शीशा चढ़ाई के और डीजे बजौते बढ़िया से चला जावा जाई एसी चलाई के। अच्छा हे अम्मा, अगर हम नैहरे वैहरे जाए के रही हम्मे, तो हम्मे वही फोर व्हीलर से पठायो। हाँ अम्मा, हम दुपहिया से ती न जाबे। अरे मोटका, आवे दियो बहिन, पता नहीं पावे या ना पावे। हाँ अम्मा, मने पइहे काहे ना, सभे पावत है, पइहे काहे नाही। अरे हम इहे कहित है कि हे भगवान, बढ़िया लड़की मिल जाए, बढ़िया से अपने लड़का के बियाह करी, हमरो सपना पूरा होए। हे भगवान, हमार अम्मा और हमार भौजी हमरे शादी के प्लान बनावत ही। अगर कहूँ हमार शादी अंते करवाए दिहें, तो हमरे गर्लफ्रेंडवा का होई? वहका तो हम बहुत चाहित है। हम्मे तो ऊ बहुत पसंद भी। अतना अच्छी लड़की तो हमार माई वाई कहूँ हेरी न पइहें। वैसे तो माई के सामने बोले का हिम्मत नाई है, लेकिन चलित है आज हिम्मत कइके बताइन देबे, नाई तो मामला गड़बड़ाई जाई। माई रे माई। का है भैया? तुसे एक ठू बात कहबे रहन। अरे भैया, बड़ा मौका पाई गयो, हमहू तुमसे कुछ कहवैया हन। अरे अम्मा, पहले देवर जी का कहाई दियो। अच्छा बताओ भैया, बताओ, का कहत हो, बताओ। का बताई माई, तुसे कहतौ डर लागत बा। अरे भैया, ऐसन कौन बात है जौन तू कहत डरात हो? कहा जौन कहे के होए। अच्छा बताओ माई, डटबू तो ना? अरे नाही भैया, डांटब काहे? माई रे, हम एक ठू लड़की पसंद करित है, वही से शादी करब। अरे हमरी मैया हो, ई दशा देखो अम्मा। अरे भैया, तू लड़की तुहे पसंद बा, ई तो ठीक बात है, लेकिन ई बताओ ओकर घर परिवार कैसन बा? अरे महतारी बाप कैसे हैं, भाई भौजाई कैसे हैं, कई बहिन भाई हैं, कुल पता तो लगइबो। उनके खानदान के बारे में, यहाँ घर परिवार के बारे में यहाँ खूब अच्छे से जानत पड़तारत है कि नाय? हाँ माई, उनके घर वर के बारे में, सबके बारे में जानित है, उनके खानदान के बारे में जानित है, सबके बारे में हमें पता है। अरे माई, लड़की बहुत बढ़िया ही, उतनी बढ़िया पतोह तू कहूँ पइबो नाही। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा हो, लागत बा तो ई कि दुई चार रात ओकरे घरे रुक के आया है, जौन सब जानत है। का भौजी, तुहू उल्टा दिमाग लगावत हिउ। अच्छा भैया, ई बताओ तू हमका कि वह कई भाई बहिन ही, आ ओकर माई दादा का करत हैं? हे माई, ओकर माई दादा नाई हैं। अरे तब के बा? चाची, चाचा, बड़े पापा, भाई वाई कोई बाय? नाही भौजी, ओकर बहुत बड़ा परिवार नाई बा, खाली ऊ लड़किया बा, ओकर बड़ा भाई बा बस। अरे अम्मा, तब तो एकदम से गड़बड़ बा। ना भाई, ना बाप, ना चाची, ना चाचा, ना महतारी। नाही अम्मा, एक ठो दुर्घटना में यहाँ उनके मम्मी पापा के डेथ होई गा रहा, तो भाई बहिन दुए जने घर में रहते हैं और केहू नाई बा। अरे माई, कौनो अमीरो अमीर नाई है। अबहिन जानो भाई बहिन पढ़ते रहे, अब भाई बहिन पढ़ते है नौकरी के चक्कर में यहाँ। यह जानो कि 5-6 बीघा खेत वेत रहा, वही से अपन खाना पानी चलत है, राशन पानी, और कौनो अमीर उमीर नाई है। अरे यस घर में हम ब्याह ना करब तोहार, हम खानदानी पतोह लेके आइब कि जवन सब कुछ करे धरे जाने, ओकरे पास संस्कार रहे। अरे ओकरे पास तो ना माई है, ना बाप है, ना चाचा है, ना चाची है, ओकरे कोई हइये ना, तो ऐसन पतोह का तो हम ना लेके अइबे ब्याह कर। अरे ओकरे कौन गुण ढंग होई? अरे नाही अम्मा, उ सब काम करे जानत ही। चुप्पे रहा उछिंदी गाड़ू, हुआ तो कतई ना हम तोहार बियाह होए दियब। अरे माई, हम 6 महीना से वहसे बतुआइत है, और तू कहत हो कि हम वहसे बियाहवे ना करब। हम वही से बियाह करब माई, और केहू से करबे ना करब। ए, हम कतई ना वहसे बियाह करब। भगाओ ऐसे लड़किन का, भगाओ। अरे जेकरे कोई आगे पीछे बाय नाय, तो ओकरे सहूर संस्कार होई? ऐसन लड़किन कहिया अपने घर में हम पतोह बनाई ना लाइब।